हमसे बुढ़ापा मनई से लकड़ी उठत नहीं ना। अई बम बहादुरा कानी कहाँ चला गवा? बम बहादुरा, ए बम बहादुरा! का वा हो बाबू? कहाँ रहा हो? वही घर में तो है, और कहाँ रहे? और घर में का करत रहा? अरे घर में उहे लगावत रहे। का लगावत रहा? अरे यार, बोर्ड में प्लग लगावत रहे, और का लगावत रहे? अरे तो बेटवा, ओका पहले नाव ले लिया करा। अच्छा बतावा, काहे बरे तू हमका बुलाया है? हम एके बरे बुलाइन बेटवा, इहे लकड़िया उठवा के हरिया करा दिया। ई बतावा, एका अकेले तू उठावत हा, अबहीं पिछुआ कहीं निकर जात तो? का निकर जाए रे? अरे जेरा निकर जात तो। अरे बेटवा, तू सुधारेबे ना। अच्छा, एका जानता है, एका तू ऐसे रहा दिया। हाँ। आ सबेरे एका जौन है चार ठी लुक्खा बोलवाए के हम एका जहाँ कहबा हुआँ धरा देबे, परेशान ना हुआ। आगे कौनो काम हो तो हमका बतावा। अरे काम बहुत है बेटवा। हाँ तो बतावा ना, हम जाए करी। देखा, आज यार राखी, हाँ। चार ठो बहिन बिटिया आवत यहाँ है, हाँ। तो उनके बरे पानी वानी की व्यवस्था कुछ करबे कैसे न? अरे यार, दू दू ठी नलका गड़वाई और कौन व्यवस्था करी? अरे यार बेटवा, पानी न पिए के नहीं न कहत, हमें कुछ मर मिठाई लागत कि नहीं लागत? हाँ तो लावा पैसा दिया ना, जाई बाजार लेके आई। अरे कहाँ पैसा बा बेटवा? तो कैसे आए? चला जा घरा मा रखा बाटे गोहूँ, हाँ। वही के बेच के चला जा, बिस्कुट ले लेहा, नमकीन ले लेहा, हाँ, 1 लीटर रिफाइंड लेता आया। ऊ का होए? अरे पूड़ी बनावे के बेटवा, अब चार ठी आवत यहाँ बहन बिटिया तो पूड़ी उड़ी बनबे करे कि नहीं? चला ठीक है, फिर जात ही लेके आवे फिर। हाँ, एक चीज और, हाँ? सब्जी लेता आया बेटवा, बढ़िया बढ़िया यार, कौनो ठीक है, देख के। कोहड़ा ले आओ, आलू ले आओ। हाँ, हाँ, हाँ। ठीक है, कटहर ले आओ बे। अरे तू जा लेके जो ना होया है, जा। हेलो, हाँ बाबू। अरे यार, बिजी रहिन, काम करत रहिन, यही बरे फोनवा नहीं उठाए तो है। हाँ बतावा। देखा भाई, हम आज बात न करबो तोसे। हमरे बुआ हरे आवत हैं राखी बांधे हमरे, और आज हम बिजी रहबे दिन भर। संझा कहीं हमरे लगे फोन करू तो हम बात करबे। का कहती है, रिचार्ज खतम होइ गए? अरे तो तू रिचार्ज के बरे काहे टेंशन लेती है? हम जात ही ना, गोहूँ ले एक बोरिया, सामान लावे जात ही। अबहीं जैसे पहुँचिन बनिया के दुकानी बेचे, सबसे पहले तोहार रिचार्जे कराब, ओकरी बाद सामान खरीदब ना।